लाओ तनी फोन लगाई, अम्मा का हाल चाल ली। हेलो, हाँ अम्मा प्रणाम, हम मोटका बोली थे, तोहार बहिनी। इये मोरी मैया, तू हॉस्पिटल में का करतू दादा? का बे भाभी, कुछ भय वे का कि कोनो दिक्कत आई गे? अच्छा अच्छा अच्छा, चलो भगवान कुल नीके सुखे कइ देन। हम तो भगवान से दिनों रतिया इहे मनावत रहेन कि चाहे जौन बिटिया बेटवा दिए, नीक सुख दे दिए। अब बढ़िया कीन दादा, चलो तू बहने तो होई गे, मुँह से बोलार। इही मारा आज हम लड़ झगड़ के रिचार्ज करवाने अपने में कि मने बताओ, आधी रात पछलारा कुछ हुए जाए तो हम फोनो लगावे लायक ना रही। ठीक है, ठीक है, तू भाभी बढ़िया से ख्याल वाल रखियो और कौनो चीज की कमी वमी ना हुए दियो। हमरे बहने आए बा, अब्बे हम पहुँची थी 1 घंटा में। आ रुकी जाओ, तनी बूढ़ा से पूछ उछ ली। ई राम दे, जब से ई टच वाला फोन आया है, सबके बिटिया पतुआ बिगड़िया ही। घर के काम काज कइके ले वही में यहाँ से वहाँ गल छटी हैं। और हमारे पतोहिया तो कुछ ढेरे हैं, देखो लाग ही कहूँ बतुआए। जरूर अपने महतरिया और बहिनिया से हमार चुगलिया करत हुई। चली देखिए का बतुआत ही। अरे अम्मा, तू बिल्कुल फिकर ना करो, हम बे 1 घंटा में पहुँची थे। ठीक अम्मा, रखो, प्रणाम। अरे अम्मा, पहली बार तो टाइम पे मिली हो। ऊ कुल तो ठीक बा, पर पहले ई बताओ, तू जाए तैयारी कहाँ करती हो, कहाँ पहुँचत हो 1 घंटा में? अरे अब अम्मा, हमरे बहने आ है, हमरे बड़की भौजी के बेटवा भा है, आ जाई तो वही देखे बिन हॉस्पिटल में ही। चलो, ई तो अच्छी बात है कि बेटवा भा नीक सुख हुई है, तो अभी थोड़े रुक के जाओ, बिहान परसों में जायु। तोरे चार चार बहिनी के वहू जनी आई जाए कि तुम्हें जाए जरूरी है घर द्वार छोड़ के। अरे अम्मा, तू कैसन बात करती हो? ये तनी खुशी के मौका तब्बो ना जाई। देख लियो बड़को, तुम्हें तोरे भले के लिए समझाई थे कि शादी के बाद आपन घर द्वार ससुरारे रहल है, नैहर में कोनो कदर वदर नहीं रहल, जानियो। ऐसे तू लब्बे लब्बे पहुँच जाबू, जबे हुई तबे, तो के तोहार का कदर करी? और तनी भर आज ना जाओ, बिहान परसों में चल जाओ, और देख के चली, काजर वाजर लगा है, वही बहाने तो कुछ नेको मिल जाई। अम्मा, हमरे अम्मा से कह दिया ना कि हम 1 घंटा पहुँची थे, तो हम 1 घंटा में जाम। अरे तो तोहार का बोलल का ब्रह्मा के लकीर होई गे कि बुए करबू? अब देख ले, हम तोहरे फायदा के लिए कही थे, केहू और के फायदा के लिए नहीं कही थे। तनी ई बताओ अम्मा, कवन फायदा कवन नुकसान तू बहुत देखत ही? एक बात बताओ, तू अबहिन जाबू अपने नैहरवा, का लेके जा पैबू? बहुत ले लेबू, 1 किलो फर फूल ले लेबू, ओसे ढेर तो कुछ नहीं ले जा पैबू। और एक दो रोज रुक के जाती हूँ तो अपने बहनवा खत्ती कोनो चीज ले लेती हूँ, सोने वोने के या चांदी वांदी के, तो तनी बता ना हुअत कि हाँ, बड़की जनी आ रही, ई चीज दे के गई है। और तू वैसे लौला लौला जात हो, और तू का लेके जाबू? वैसे बतिया तो सही है, लेकिन का बताई? तुम्हें का लागत है, हम तुम्हें बुरा सोची थे? हम तोहार भला सोची थे, ई मारा तुम्हें कही थे। अच्छा ठीक है, नाई जा, लेकिन हमें नैहरवा जाए खातिर पैसवा आजे चाही। मने तोहार माई दादा तोहार बियाह हमसे करे रही कि हमसे मांगत ही? जाती नहीं अपने मर्द से मांगती हूँ। कहाँ से मांगी और कहाँ से दे दी हमार मर्दा? ई बताओ, जैसे उनके तनख्वाह आवल है, पूरा तनख्वाह तो लेके अपने बक्से में लेके ताला मार ले लू, वो कहाँ जाए आने? देख ले बड़की, हमरे ऊपर इल्जाम भर ना लगाए। और हम रखे तो हमको कमाए देखे घर आके, का केहू फोकट में रखी थे। अब ऐसन बाय ना, तो अब से कह दे बनवरिया कि ले जा अपन तनख्वाह अपने मेहरारू के दे, हमें नहीं चाहिए वहीं। हमें केहू कमाई नहीं चाहिए, केहू मर दे के। और हमारे अदबिया भी बहुत कमा है जानियो। आवे दियो, आवे दियो आज वरना, आज वो नहीं हम पैसा लेके, अब आजे जाब हम नैहरवा। हे भगवान, कौनो वजह से एका जाए से रोक लियो, नाई तो ई चली के तो ठंडी में हमें खाना बनावे पड़ी दादा, हमार तो नरक रवरवा होई जाई। हमहू देखी थे जइहे कैसे, अगर जइहे मनबढ़ आई तो हम इनसे बढ़ के मनबढ़ हैं।